अरे गोगे भैया, का हाल चाल है हो? जब से तोहर बियाहवा भा, तब से तोहर भाव नाहीं मिलत बा, अब तो यस तू उड़त हौ हो। अरे झंझटी भैया, का बताई, भाव मिले खातिर रहे के चाही ना, जब भाव हुए कुछ तब तो मिली। का भैया गोगे, खुश नाई हो का हो? मने यस काहे कहत हो भैया? अरे तब काव कही भैया, अइसन कंटाइन जेका मिल जाई, तेकरे मुँह से काव निकरी और नीक शब्द निकरी कुछ? यह सोचित झंझटी भैया, जब यस्से नीक हमार सलिया रही, जब ओस्से हमार बियाहवा होइ गए होत, रामो राम हम राज करित राज। यतनी सुन्नर बा झंझटी भैया कि अब का बताई, देख लेबो तो राल टपकि जाई, लेकिन किस्मतिये खराब रहा तो का करी। गोगे देखो, जैसे हम घिसा पिटा मनई हई, दूसरे के देखे में बहुत नीक लागत है। कौनो सौदा जब दूर से देखबो ई, तो जान परी केतना नीक बा, केतना सुन्नर है। जब नजदीके ओकरे जाबो ई, तब ओकर गुणसूत्र कुछ पता चलत है भैया। अब ई सब बात यहाँ ना करो भैया, नाई जब कहूँ तोहार मेहरारू सुन लिहिस ना, तब ना तू घर के रहि जाबो, ना घाट के रहि जाबो। अब कबो जीवन में ससुरारी जाए लायक तो तुम्हें छोड़बे न करी, अगर सुन लिहिस कहूँ कि साली से बियाह होइ जात तो बहुत नीक रहा। यस है झंझटी भैया, हम केहू डराई डराई नाई, हमने अपने मन के बात केहू से न कहे हो। अब कहाँ मने सुन ली झंझटी भैया, घर हमार हो भाई ना ते दूरे आए हैं तुमसे बतुआए के लाओ, दुई टोक बतुआए ली, तनिका मन हल्का होइ जाए हो। तो तू मर्दे उल्टे हमही के डरवावम लपटियान हो। भैया गोगे, हम आपन एक्सपीरियंस बताइत है, डरवाइत उरवाइत नाई है। दूसर जैसे साली तोहरे बियाहवा भवा, उनसे अपने साढ़ू से पूछो का स्थिति में होइहैं वह, वह तुहाँ हकीकत बताए दिहैं असलियत कुल। और जौन पाए है वही में संतोख करो भैया। तू यहाँ का करत हो भला, ई बताओ? एक बाल्टी कपड़ा धोए के रखे ही, कहन लइ जाके ओका फैलाए दियो, और तू हियाँ आए के पंचायत किहे हो तू, तोहरे समझ में नाई आवत रहा है? कवन बात होत रही, तनिका हमहू बताओ तो हियाँ। अरे जंगफुलरा, कौनो बात नाई, से झंझटी भैया मिल गए, थोड़े हम कहन दुई टोक बतुआए ली, और कवन बात होत रही? हाँ जंगफुलरा, वह तनिका सरसोईया, वह बोवे के बात होत रहा कि वदवा ढेर झुराई जाई तो जामी नाई, तनिका जल्दी करो, ओका बोए वोए दियो, यह कुल बातचीत होत रहा खेती बाड़ी का। यस है, झूठ तो हमसे बोलो ना। तोहरे चेहरा के हाव भाव से हमें नाई लागत है कि खेती बाड़ी के तू बात करते हो। अब यही सच्ची सच्ची बताए दो, काव तू बतुआत रहे हो। अरे जंगफुलरा, मने यही लागे से यार अत्याचार ना करो कि केहू से बोलब बतुआब तू रोक देबू हमार। झंझटी भैया, तू सही सही बताए दो हमें, यही में तोहार भलाई ना, अब्बे हम तोहरे घरे पहुँचित है अब्बे। हे देवी जी, घरे वरे ना जाओ देवी जी, हम जानत रहन गोगे अब्बे हमहू का लटकाए दीहैं। गोगे कहत रहे कि साली से जब हमार बियहवा होइ गवा होत तो हम राज करित राज। जाओ झंझटी, मारे मिटाए दो नास भई, डरपोकना मनई हम तोहें नाई जानत रहन, केतना बड़ा डरपोकना हो तू। मने दहिजरू पूत, तोहर इतनी बड़ी हिम्मत, हमरे रहते हुए तू साली से बियाह करबो? चलो घरे, हम तोहर साली से खूब अच्छे से आज बियाह कराई थे, चलो। अब तोहर घर से निकरब हम बंद कर दिया, तब तू ठीक रहबो। आज के बाद जो तू ससुरारी चला गयो तो तोहर हाथ गोड़ हम तोड़ दियब। गोगे भैया, का होई गए हो कि लड़त हो दोनों जने आग हियाँ गल्ली एक बहरवा हो? अबहीं 15 दिन मने बियाह भए नाई भए, कवन समस्या होई गए ही लागे से? अरे काका, अब का बताई, यहीं आए झंझटी भैया से बतुआए लागेन दुई टोक, यहीं में आई गई जंगफुलरा, कान का सुन लिही, वही होत बा यही नाते कुल। अरे कवन एस बात बतुआए लिहो गोगे भैया कि झगड़ा करे लागे तुहसे? झूठे तो केउ लड़ी नाई तुहसे। झंझटी, का बतुआत रहो हो? काका, हम तो इन्हें समझावत रहन, लेकिन इनके समझे में नाई आवत रहा काका। अरे ससुर, का समझावत रहो, बतइबो कुछ? हम बताइत बा काका, यह कहत रहिन जब हमार बियाहवा साली से होई गवा होत तो हम राज करित राज, लेकिन एक कंटैनी से हमार बियाह होई गए, ना तो हम बर्बाद होई गए। कहो भैया भइलवतन, मने ससुर देख दाख के बियाह किहो, अबहीं 15 दिन नाई भा, दूसर हेरे लाग्यो। अरे तू जूता लइके मारे वाला काम किहे हो। हाँ, मने बताओ, केउ जबरदस्ती तो कराए नाई दिहे रहा, गयो रहा, देख्यो रहा, देख दाख के अपने मन से किहो है, तो कवन दिक्कत होइगा आखिर में? अब बेकार होइगा मेहररू, अब साली हेरे लाग्यो। अरे, अस कुल करबो तो जिंदगी बर्बाद होइ जाई, जिंदगी भर लड़ते रह जाबो ऐसे। जौन पाए हो वही में संतोष करो। काका, इहे बतिया हमहू समझावत रहन गोगे के। चुप सारे नहीं करता, जहाँ रहबे वहाँ बवाले होई। काका, गलती होइ गई, माफ कइ दो, हमरो दिमगवा तनिका भटक गए रहा, यही नाते ई कुल बात हमरे मुँह से निकरि गए। अब गलती होइ गई, माफी माँगित बा हम मनफुलरा से। अच्छा गोगे, दोबारा ई सब न सुनाई पाई। जाओ घरे भाग के सब जने जाओ।